खाना बनावले में ना जितना परेशानी बा घरे, उतना रखौले में परेशानी बा। न ये है, का बोला, किचन में न दरवाजा है, न कुछ है, बस तनिको एहर ओहर चली जाई, सूते बैठे, तुरंत कुकुर खाई जाई। हैं? और घर भर घूमी है, एक जनी के पता लता नाई बा। खेते काम कम करिहैं, घूम घूम जौन बा बतकही और जौन बा उठुआ पंचायती ज्यादा करिहैं सब जनी। और कहिहैं हम तो हामी गइली खेतवा से। और जे घरा रहला ते पान कतराला, तेकर कौनो कमवे नाई रहला। इतना इतना रोटी सब्जी हर चीज बना के थोप के धइ गइली और केहू पता लता नाई है। अब बैठे हैं। हैं? एक तो हमार सास इतनी कंजूस, इतनी कंजूस, हमरे साथे इतना सांसत हमार कइ दिहिस बा कि बतावत है बहनी बाबू लोग कि गैस तक नाई भरावेले, गैस नाई भरावेले। अल्लाह ना लकड़ी, लकड़ी और उठुआ लइबन का गोइठा लाई के हमें पुइरा थमाई देले, पुइरा कहले कि पुइरा लगा लगा खाना बना, कैसो कैसो ओरवाइन परान होइ जाता हमार बनावत बनावत। हैं? आ ओकर कहीं पता नाई बा खाए वालन के कहूँ। अब बतावा, हम तनिका आरामो न करी, यही सगरी दिन बनाई के सगरी दिन यही किचन में बैठे रही, आवे तब खाए के देई, आवे तब खाए के देई। आ केहू नजदीकात रहे, केहू कहूँ लौकत बा। एक तो ई मोदी जौन बाटे, जब से आइल है तब से ऐसन उज्ज्वला योजना, उज्ज्वला योजना लगा लगा के सबके मरला सिलेंडर बंटवाई डलना, आ नहीं भरवावे के बेमत केहू खइए नहीं। अब एक दाईं फ्री दे देना, ओकरे बाद अब मनई टुकुर टुकुर ताके और अब फिर से उहे चला चूल फूके, आ इनका उज्ज्वला योजना होइ गइल खत्म बहिनी। हैं? ऐसन योजना योजना भाड़ में जाए, जब खाली एक ठे लालीपाप थमाई के और फिर बाद में ना छोड़ लेता टे। उहे इनके काम बा, जान हाथ लेता टे, खून चूस लेत बाटे यही में ना। हैं? गरीबन के हर चीज महंगाई कइ देहने, सिलेंडर 12, 13, 14, 1400 रुपया में सिलेंडर भरात बा। और कहाँ से हमार सास भरा के देई हमके? कहाँ से देई भराए के? गिरहस्थ मनई भराए पइहैं? हैं? ओहू के तो बेजाह नाई बा, गिरहस्थ मनई भराए नहीं पइहैं सिलेंडर। गरीब दुखिया के बस के बात नाई है, त का करी केहू? हैं? हर एक चीज महंगाई कइ देहने। घरे मुर्गी न जियावल होत, बता देत है, चिकनो बिरयानी खाए के नाई बड़ा होत। जौन देखत हवा, उ घर के हवे, घर के खसी साग बरोबर होबे कराला, जनबे कराला सभी। तब ई बतावा तनी कि कुछ खाए के बदन आई होत। ई तो कहा भगवान इतना अपन पालल पोसल बा, घर के खेती बा, अपन खा पिए जौन मन होता बा। साग सब्जी घरे बोए उठल बा। आज के जमाना बा, कौनो चीज खरीदे जेकरे नाई होई, एक बीसा कहूँ लहसुन गाड़े के, ते खरीदी न खाई, और खरीद के खाई तब जौन पेट नाई भरी, इतना हर एक चीज पे आग लगल बा। इनके राज में, इनके राज में बतावत है मोदी के कि कुछ नाई बा, कुछ बटले नाई बा, न त हई घर बनावे के एक ठे रहल बा, इंदिरा आवास, कॉलोनी फलोनी, कुल बंद होई गया, कुछ नहीं आउते बा, न कुछ केहू मिलते बा। हैं? नहीं त केहू दूसरे के राज रहत त हो सकला कॉलोनी फॉलोनी मिलल होत त घर दुआर बन गइल होत। इतना नरक भइल बा कि ऐसे खनवा बनावे आ तनिको अखिया लगी जाए, बैठे बैठे तुरंते आए के कुकुरा बिलरिया जुठार देत हवा खनवा परिया। इतना त नरक भइल बा, चाहे जौन देवरियो कोनो बहुत ऊंच नाई बा, चाहे जौन ओर से आवत हैं कूद के ना देखते हवा कैसन देवाल घर दुआर बा, कूद के ना चाहे जौन ओर से आके जुठार देत हवा, बनावत है ये हर खनवा वहर। हैं, यही बैठे बैठे जरा से तनिका बना के ढकी जात बा, त बता दे तुरंत जुठार के कुल लेके भाग जात हैं रोटी ओटी, फिर से सान सान बनाए पड़ता है। इतना तो दुर्गति भइल बा हमार कि मैं कहे बा नहीं। एक तो हमार सास उहों से आई खेते बारी से बहरे से अरराते आई हमरे ऊपर। ई नाई सोची कि का बोला अकेला यही कैसे बनावत करत होई। एक तो यहाँ सर सामान नहीं, उठी उठी जाए सर सामान लगा। ई बतावत है कौनो चीज इकट्ठे तसलन धई के भर के ले आके तब बनाई ला। हैं, कौनो चीज भुला देला अगर चली गईली उठ के ले आवे, तब उतना ही रोटिया कुकुरा लेके भाग जाता, बिलरिया लेके भाग जाती है। ये त सांसत भइलिया कि काव कही हम। आ एक ठे केहू काम करावत नाई, घर भर परिवार बैठल बा, लेकिन मरजाल बा, सबेरे में उठ के सब खेते में चल जाए, मारे पहाड़ उल्टत बा, खेतवा में जाए जाए। बताओ तो ये एक ठे बहाना बा कि हाँ, ये कटिया ने चराइल बा, यही में काम खटे बा, सरसों उतुरात बा, हई करात बा, हौ करत बा, सब वही भाग जाई घर भर। हैं, एक मने हमें बचिला सबके लिए खाना बनाए, ओकरे बाद वहाँ से सब आई दन्ना पर फिर का करेलू, बैठल सुतल बाटू, तू तो घरे आराम करत हो, आ यहाँ आराम नाई, ऐसे तन रखिए ढपी गई अगर, त बतावत है कि हमार मेहनतिया डाढ़ हुई जात बा, खाना बनौल का तुरंत झपी लेत हैं कुकुर बिलार, का कही हम। हैं, हमरे केहू नैहरो एरो नाई केहू बोलावत पूछत कि हाँ बच्चा तनी बस चली आवा, यहीं रहे दो चार 10 दिन, वो मनइया ताई गइल हाँ जियरा। हैं, की करे लगे जाई, यहीं बैठे रही, यहीं दिन रात काम करी और एको पैसा कदर उदर नाई होत हमार। का करी ले, मारे एकदम जीव गाढ़ हुई गइल बा। हमार सास ननद हमार तनिको इज्जत नाई करिन, तनिको नाई करेलिन। हम बतावत हई कि एकदम जियरा जी कर देन, लेकिन भगवान भरोसे हम परल हई बस, और कुछ नहीं। भगवान का सहारा लेके परल हई, नहीं ते हम कुछ बना। देखा, वो हमार बतावत हई अचारवा साड़ी बा गतरा गतरा फाट गइल बा, गठिया गठिया पहले अचारवा हमार एकदम फाट के उठुआ भइल गया। लेकिन करी का करी, के देवैया बा? ऊपर वाला देखी, दुख विपत उहे हटाई हमार कहियो। अबहिं तो तनको नी बेकार चलू जात बा, लेकिन ये बतावत तारी कि ये जब का बोलाला कटिया निरवाई खतम हुई जात बा और चैत बैसाख के दिन आवत त इतना नरक होई जाला कि जब आनी पानी आ जाला, एक खाना बनाई लई, अब यही तुरंत धूर बटी जाला, फिर से कुल हटा पटा के फिर से बनावे पड़ाला। इतना सास, इतना सब, एक ठे कमरा हमार सास बनवा लेले बाटिन, त राजमहल लगा लोग बनवा लेन, हमें खाना नाई बनावे देती, कहीं ढूमत जाए, ढूमत जाए। जवन कि अबहिन खाली ईटा भर जरोले, सफाइयो नाई कइल बा, पलस्तरो नाई भइल बा कि हाँ, रंगा उंगा के बढ़िया कइ देली, ठिन काला ढूमत जाए इनके। हाँ, ऐसे ईटा भर जोरवाई लेली, ठिन कैसे एक कमरा का, तौन वहीं काली बनाई, और जौन बा बरसतवा वरसतवा में वो दिना मनिया पनिया कहली कि वहीं बनाई ले, हमसे लड़ गई, कहली नाही, ये नाई बनी खाना, घर हमार ढूमत जाए। बतावा, राजमहल खड़ा कइ देली, अटिन हमें खाना नाई बनावे देनी। यही दिन भर बनाई ला बाहर में, आ यही बैठे रही ला सारा सगरी दिन। जितना बनौले में परेशानी नाई, उतना रखौले में खाना परेशानी बा। हैं? का बताई हम, सगरी दिन यही बैठे रही ला खाना बनाए के। करियाई पिराए लागल बैठे बैठे। तनिका बार ओठंगी नाई उठुआ। आ ओठंगी तो कैसे ओठंगी? चारों ओर से लौकाला। अब यही सुती जाई, तबो डर बा ओकर कि कहीं कुकुर बिलार सुती जाए, तो आई के खाना उठा न ले जाए। एहू न सुती सकीला, न घर ही जा सकीला, सुते बैठे आराम करे तनिका भर। सगरी दिन बैठ के बिहान होला, सुबह शाम यही बैठ के खाना बनाओ, यही बैठ के रखाओ। इतना सांसती है कि बड़ी विपत्ति है। लेकिन मोदी योगी अपन आराम से चैन के नींद लेत हवे, और केहू के दुख विपद से उनके मतलब नाई बा। जब से आइल बा ई सरकार, तब से नाई केहू के कॉलोनी, न केहू के कुछ, सब बंद कर देले बा। जे प्रधान उधान जीतल, जीतल ते कहला, "अरे, अब की ये राज में कुल नील बा, कुछ बटले नाई बा, कुछ अउते नाई बा।" तब का देई, का बाटी केहू के? केहू के न कॉलोनी आइल, न केहू के कुछ भइल कि हाँ, कॉलोनी फॉलोनी मिल जाए, तनका बनवा ले, एक कमरा और किचन फिचन होई जाए, खाना पीना बनावे के, कुछ नाई, एकदम सनागन्न है। का करी ले, बड़ी विपतिया, बड़ी विपतिया। ए बहिनी, जब तक मोदी योगी जीतल नाई रहने, तब दिक बहुत कहत रहन, "सबका साथ, सबका विकास, सबका साथ, सबका विकास।" अब जीत गई ना, तो सबके नाश कर दिहन, सबके नाश कर दिहन। केहू के जवन बनाई सुतारी से रहे देत हन। हर चीज महंगाई देना, गरीबन के नरक कर डालना, गरीब मनई और गरीब हुई गई ना इनके चलते। हैं? लड़के पढ़ पढ़ नौकरी खातिर लाइन लगौले के भेड़ बकरी की तरह भर भर ले जात हैं, इम्तिहान दिवावत हैं, ओकरे बाद लाठी डंडा से मारत हैं, न नौकरी देत हैं, चकरी देत हैं, और नहीं तो जौन बा तरीका बतावत हैं, गोबर, जौन बा बिजनेस कैले, गोबर वाला बिजनेस कैले, पकौड़ा तल के बिजनेस कैले, तरीका बतावत हैं बैठ के। हैं? आ पहिले जब नाई जीतल है ना, तब तक ये बड़ा सबका साथ सबका विकास करत रहना, सबका साथ सबका विकास करत करत सबके नाश कर दिहन। का बताई, लोग जनता ऐसे पागल हवे, राशन पाई जाला 4-5 किलो, बस गइल जाए के वोटवे दे आई। ई नाई के सोच समझ के जिताई ऐसने मनई के। उ तो जब इलेक्शन आई तब जौन बा राशन देवे लगी है, कुल चीज देवे लगी है, ओकरे बाद सब छीन ली है, फिर जमारा खाए बिना। ई नाते कहा जाला सोच समझ के जौन बा वोट उठवा दे केहू के। यहाँ तो का करी के वोटो न देई त का करी, मशीनिया में गड़बड़ करके वोटवा चोराई ली है। करत का करे आदमी? मोदी के पैताला से तो दुनिया परेशान हो गई है। का बताई, पता नहीं कहाँ देश चला जात बा, कहाँ लोग का बुद्धि भरभ्रष्ट होई जात बा। बिना सोचे समझे लोग करत हवे काम धंधा अपन। चलो, हम का करी पाइब, हम तो दुल्हन बलहन है, हम तो कुछ कही नहीं पाइब, न हमार केहू कहल के सुने वाला है। तो हाँ, हम का करब, हम तो खुदे लचरल बा हमार, हमार सास हमरे पीछे पड़ पड़ हमार नरक कैले बा। हम दूसरे का समझाई बुझाई बहनी बाबू, हमार तो खुद बहुत नरक कैले बा हमार सास, पीछे पड़ जात है हमरे। हैं, ऐसे गोइठा लकड़ी दे देत रहल, लगावत रहल, अब गोइठो लकड़ी बंद कर दी, गैस तो बंद कर दिले रहल। गोइठो लकड़ी अपन से जा बुढ़ा के देवन करत, हम कंजूसी करत है। अब पुइरा ले आ, ले दे, पुइरा भुकुर भुकुर ओहर लगाए, ओहर बुझाला, बनैले खाना उ दुर्गत होती है हमार के, हम का बताएं, हम का बताएं, हमार तो दिमागवे फेल हो गइल बा एकदम से। जरे जाए जिंदगी में ऐसे लगल रही। चली दुइ एक ठे गीत गाय ले, मन के हमरे अच्छा लग जाई। पढ़ी लिखी मैं बीए पास, किसी के रजा मों ना लगूंगी। पढ़ी लिखी मैं बीए पास, किसी के रजा मों ना लगूंगी। सास बोली बोली है तो कुछ ना कहूंगी, सास बोली बोली है तो कुछ ना कहूंगी। बात गठिया के अचरवा बदल पढ़ी लिखी, बीए पास। और गावा, और जोर जोर से गावा, बीए पास, एमए पास। बीए पास, एमए पास बाटिउ, त कै रुपया कमा के लैलू? कै रुपया लैलू, घर में धैलू? हैं? खाना चौका बर्तन चूल्ही करत में तहार करेजा फाटाला। बीए पास या डिग्री पास, डिग्रिया लेके तहार हम चाटब? हैं? कि खाना खिएबू तब पेट भरी बनाई के? आई हैं डिग्री लेके, बीए पास, एमए पास कइके। आ तू का हमार बुढ़ापे में का चिल्लाती है तू कि बुढ़ापे में हम बदलवा लेंगे? अरे बुढ़ापे में का बदलवा लेबू तू? हम रह ही नहीं देबे बुढ़ापा तक। बुढ़ापा तक तोहरे सस पतोह के हम रह ही नहीं देब, घर से मार के भगाई देब। इहो जान लिहो, जो ते तहार सपना तहार सपने में धइल रह जाई, हम बीच में तुहे मार के भगाई देब। का तू बुढ़ापा में हमार जौन बा बदला ले लियो? हमरे बिटिया ना नैहरे रहे देबी, तोहार दिन बा? हैं, तोहरे चलता चलत बा, चली। हमरे बिटिया नाई नैहरवा रहे देबी। ओ देख ले, कहा थे कि बदलवा बुढ़ापे में लेंगे, बिटिया नैहरवा नहीं रहने देंगे। ओ देख ले, आइल हन बड़की हमन के धमकी घुड़की। तहार गाना तहरे मुँह में बजाना डाल देबे, बताई देत हई। चिल्लाई चिल्लाई गावती अटिन, जौने गाँव भर के मनई जाने कि हाँ, केतनी पानी पतोहिया बा इनके। गाना गावेली कि ताना मारेली हमके, समझ में नाई आवत हमरे। कहती अटिन पढ़ी लिखी मैं हूँ बीए पास, किसी को मुँह नहीं लगूँ। तेरे मुँह कौन लगेगा रे? तेरा मुँह कौन लगना चाहता है? आई हैं, गाना गा रही हैं। आ किसको कोस रही थी? किसको कोस रही थी? माँ, पता नहीं चलता का? हम सारा बात तुम्हारे लुकरिया ढुकरिया लेके सुनते रहते हैं, समझी? तुम मत सोचना कि तुम बकबकाती हो, गाती हो तो कोई सुनता नहीं है। सारी बात सुनती हूँ छुप छुप के तुम्हारी। हाँ, तो क्या हुआ छुप के सुनते? कोई बुराई बतियाते हैं का किसी की? नहीं, किसी की बुराई बतियाते हैं और खाली बैठे रहते हैं। जब खाना बना लिए तो आराम तो कर नहीं सकते हैं कि जाके थोड़ा लेट जाए, सो जाए, आराम कर लें। आप बैठे रहते हैं तो थोड़ा बहुत गुनगुना लेते हैं, तो आप उसमें भी आपको दिक्कत होती है, हैं? कोई भी गीत गाना गाते हैं तो आपको लगता है कि हमको ताना मार रही है। हम काहे ताना मारेंगे जी आपको? हैं? काहे ताना मारेंगे? बिना मतलब के आप जो है बात बढ़ाती रहती हैं। मैं आपसे जितना सोचती हूँ झगड़ा लड़ाई नहीं हो, झगड़ा लड़ाई नहीं हो, उतने आप जो है हमारे पीछे परेशान करती हैं हमको आके। मतलब तोहरे कहले मतलब हम नंगी लुच्ची हैं। तू बड़ी बड़ मनई आयल हो, बहुत अच्छे घर के आयल हो, तू न लड़े झगड़ा करे चाहे, हम तोसे झगड़ा करे चाहत, ई कहे चाहत हो। आयल हो बड़ी तरीका बतावत हो हमके। अच्छा, ई सब त जौन बा कहत हती कि हम लड़त है, झगड़त है, तू बड़ी बड़ मनई, काहे पनिया ना भेजली? गीत गवन नहीं तो जौन करत ही तब करती, तब पनिया काहे भेजली? जब हम तोके केहू भेजवले वाली सनेसा कि ते मीठा पानी भेज दिए, त काहे नहीं भेजवली बता? काहे भेजवली नहीं? ई पहले बता। बैठ के गीत गवनी जौन करत ही घरवा में, वो इतना घाम लगा था, घाम बतास, अब जब लगा था, तब दिमागवा ठंडा रहा था। हमने वही खेते में बिटिया टिटिया हमने कुल मिला मिल के काटी, उठुआ करी, सरसों तूरी। आई आराम से बैठ के गवन नहीं, गीत गवन नहीं, बदलवा लूंगी, त हाई लूंगी, त हाउ लूंगी। दुनिया भर का नौटंकी करत ही नहीं घरे बैठ बैठ। हैं? एक एक ठे सपना पालती आती कि बदलवा बुढ़ापे में लूंगी, ठेकनवा नहीं लगाने दूंगी, नैहरवा नहीं रहने दूंगी, तब बदलवा जेठनिया से लूंगी तो कैसे काढ़ूंगी, वैसे काढ़ूंगी। पकड़ के झटिया मरबो या चार मेड़ा। बता काहे पानी नहीं भेजली, बता काहे भेजली नहीं मीठा पानी। एक काम कइल जा कि आपके लगत है ना कि घरवा में बहुत आराम बा, पान कतरत है बैठ के, त घरवा में करा। काहे बिटिया उटिया सबके लिया के चल देती है तू? एक काम करा, सब जनी घरवा में करा, हम ही बहरवा कइ लेत है। हैं? बहुत लड़िया तूरे बा बहरवा, घरवा में ना कुछ करे के बा, घरवा में पान कतरे के बा, त घर ही में कइला, हम ही बहरवा कइ लेत है। ठीक बा? जैसी चाहा वैसी कइला। आ रहा। अब पानी मीठा जौन कहती हो, पानी मीठा कैसे भेजवाई दी? जब चीनी रहल है, चीनी दे के अपने हाथे गइल रहलू कि है चाहे में डाल दियो। ओकरे बाद जौन बा बाकी जौन मर मीठा बा तौन तुहार ताला बंद कइके चाबी अपने पहिर के घूमेलू। हमें देबे नहीं करतू। अपने लेबू, अपने बिटिया तोहार खोली बक्सी बक्सा में मीठा निकारी जानी धई धरी हो सारी। आ तू अपने धरबू। हमें देबे नहीं करबू कौनो चीज, ना बतइबे करबू, तो हम मीठा पानी कहाँ से लाई के दे दे? कहाँ से ला के दे दी बताओ? घर में कौनो चीज जब रही तो ताला भीतर रही तो हम कहाँ से दे दे? पानी भर रहा है तो मीठा पानी दुनू बतइले रहलू, तो मीठा नाई रहल तो पानी कैसे भेजवाई? ते ना ते नाई भेजवली। तोरे मंगिया रे, मर ले बा करेजा थेथर के देते, काहे का चाहती है तू? नहीं ते तोके हम अपन कुंजी चाबी दे देई, तब ते मीठा पानी भेजवाईबी। आ ओकर बाद हमार जौन सब सामान रही, कुल चीजें मुस लेबी, खा लेबी। हाँ? मीठा पानी भेजवावे खातिर हमार मांगतिया चबिया। ये तब तू होशियार चटक्का भइले, हम बोल रही है, पकड़ के आइले कहू से। तू ये तो अपने माई दूध जानत है के हाथ का बा। आई है बात करे। नहीं, अगर जो तो का बोलाला नात बात आ गई है तो तू पानी मीठा ना देबू के? तू ही मंगा दे के कई के धई लेवे चाही, हैं? अपने लगत दे देले होती। हैं? ये नात बात आ जाई तो हम नाई रहब घरे तो ते पानी नहीं पाई। ई कहे चाहती हो? अच्छा, ई बतावल जा, जेतना कमाले, तेतना सब तोरे हाथे में लाई के धरल है। आ सारा पैसा तोरे लगे आवाला, तोरे बेटवा लगे आवाला। हमरे लगे एक चवन्नी ना, 1 साल, 2 साल होई गए नैहरो ना जाते, हमरे नैहरो मनई नाई बोलौते पूछते, ने हमरे नैहर मनई ये है आवे, ने हमें कबो एको रुपया दे, त ने नैहर मनई दे, न तू दे, तो हम बिचवा कहाँ से पैसा कौड़ी पाए जाए और केकर कमैया मर मीठा मंगा के धैले? तू बता दे हमें, यही मनैया कमैया धैला, त हम तेसे मंगाए के धैले। नहीं बता दे, बेटउआ तुहार है, घरा तुहार है, धना दौलतिया तुहार है, तू आपन धरबी ओसरबू, हमार तो कुछ बटले नहीं बा। त हम सिर्फ बनावत खियावत है, जवन कहत हो तवन करत है, अपने हाथे नापी नाप सीधा पिसान, मर मीठा, चीनी पानी कुल हम्मे देलू कि कौनो चीज हमार ज्यादा न नुकसान हुई जाए। तोहरे हमरे ऊपर भरोसा नहीं है, नहीं देलू कौनो चीज। मान ले ये चला ठीक है, जैसे कहत हो वैसे करब, लेकिन अब का कहती है तू कि मर मीठा मंगा के धई? आखिर कहाँ से मरवा मिठवा मंगाई के हम धई ले और कहाँ से कौनो चीजिया हम अपने मनक करी? बतावा, केकर कमैया करी? हमें बताई दे आज कि यही मनई के तू कमाई करा त हम करी। बताओ पहले, तू बता दे आज, खोल दे अपन मुंह। जितना हमें परेशान कई डारे हो ना, केहू के सास करे नाई होई है, केहू के सास नाई करे होई है, बताई देत है। जब आपन कुल ताला भीतर धई लेले हो, ओकरे बादो कहती तू मर मीठा ते अपने लगा दे। आखिर हम अपने लगा दे त कहाँ दे? जब हमें एक चवन्नी, हमार आदमी एक चवन्नी नाई देत हमके, आ तू नाई देती हमके, हैं? कौनो बात ओसे मांगब त तू कही माई से मांग लिए, अब माई से कहब त माई कहिए कि जौन बा का करे के, कहाँ लेके जाबी पैसा, कहाँ लेके जाबी पैसा, हमके का घटल बा, बात जाइए हमसे, देबन करिए एक चवन्नी। तो बतावा हम केकर कमाई लेके आई आ लाई के मर मीठा सब सामान घरवा में धइले, जब तोहर नतवा बतवा आवे त हम पानी मीठा दे ही देके। हमें बता दे कर जवाब दे दे। आ नतवे बतवे आवे चाहे कुछ होई जाए, सब बिना पानी के जाई, बिना पानी जाई, दुआरी पानी नाई पाई। रहबियो तो पानी पाई, आ नाई रहबियो तो पानी नाई पाई, बिना पानी के जाई। चाहे समधी आवे, चाहे तोहार दमाद आवे, चाहे केहू नात बाते आवे, हम जिम्मा नाई ले पाई भाई। जो हमरे लगे नाई कुछ है तो हम कैसे जिम्मा ले? बतावा, अपना ही बता दे, गलत कहत है। अरे तू बड़ी सही कहेलू, तू बड़ी सही, सारा मनसा हम तुहार जानत है, जानलू? हम तुहे चाबी नाई देत है, आपन कुल चीज बंद कइके धइले है, त तहार छाती फाटत या, यही मारे तू पानी दाना नाई देती है। आ का तोहरे लगे दसो 5 रुपया नाई रहा कि बिस्किट फिस्किट मंगाई ली? हैं? 10-5 नाई तोहरे लगे बा? हैं? कि बिस्किट फिस्किट मंगाई के धई ले अपन मक्के में बुढ़िया रहे तो पनिया दानवा दे दे। काहे आखिर नाई धर तू? हैं? तोहरे लगे इतना जरी गइल बा, 1 रुपया नाई बा? ये पहले बतावा। बात करत या कि हमरे लगे एको चवन्नी नाई बा, एको कुछ बटले नाई बा। ये कहे चाहत या? ए भला भल नहीं त अब कहा त कहबी कि जौन बा, पतोहिया बोले ले नंगनी हो। बाकी अब कहे परबे कर। ई बतावा, जब हमें 10-5 देलू बर बिसाता आई, कबो कुछ जरूरत पड़ जाए देबू, त वहीं खड़ी रहबी, जब तक उतना पूरा पुरिया नहीं जाए, तब तक हिलबी नहीं। आ 10-5 रुपया जो हमरे लगे बची, त कहबी ले आ, हरे, कौनो चीज मंगावे के बा। बहाना मार के ओके जब तक ले लेबू, तब तक हिलबी नहीं वहाँ से। तब बतावा हम कहाँ से दे? अइहो नाई बा, हमरे नैहरे के मनई आवत हन, जात हन, भाई हमें 100-50, 200-400 रुपया पकड़ा देत हन, हमरे लगा रही। हमरे नैहरे के मनई त हमें जब से विदा कई पाऊ ना, तब से जैसे उनका जहमत छूट गई। उ लोग अइबे न करत, झगबे न करत एको नाई। उ लोग पराया समझ लेना घर से हम विदा कई पाऊ ना जब से। हैं? हमें देबन करते 1 रुपया। आ ये बा, ये तू पराया समझेलू, आन के घर के समझेलू, हमें कौनो चीज नहीं छुए देलू, न छिड़के देलू। सिर्फ एक ठे नौकरी लेके घर के काम करैबू। और जौन बा हिसाब किताब करबी, 1 रुपया का, 1 रुपया हर बार होए नाई पाई, झगड़ा करबी तुरंत अगर नाई देब त। आ का बोलाला, जियब दुश्वार कई देलू हमार। त हमरे लगा जब नाई देबू एको चवन्नी, हमरे नैहरो मने ने आज जात हमें, हमें देत हमें कहियो, भेजत हमें, हमार महतारी खिचड़ी पचाई, हमरे नैहरे सब बंद है। केहू कबो लाग देत नाई कौनो सर सामान हमें, कपड़ा लत्ता कौनो। तू बाटी, तू बड़े कहले पे देबू, सिफारिश कैले पे, त एक एक पैसा के हिसाब लेबू, जौन बची तौन वापस ले लेबू। त आखिर बतावा, हम कहाँ से पाएब, कहाँ से मंगाई ले, हैं? बता दे हमें कि यहीं से तू पाइबू, यहीं से मंगाई के यहीं से है हमारा मीठवा मंगाई लियो। हम हाथ जोड़त हई तुहरे, हमसे बेमतलब झगड़ा न करा, हम तोरे हाथ जोड़त हई। अरे हमार हारल न होत, हमार हारल न होत, हम ये घरे रहित, जानती हो? ये घरे नाई रहित हम। जनलू, जितना हमारे यहाँ सांसत हो जाते, हमरे नैहरे के मनई हमें बेगाना कइ देहेन, हमें पूछता नाहीं, हमें खोजता नाहीं, हमें कुछ देता लेता नाहीं, न हमें बोलौता, ए नाते हम गोड़ उठा के जाइत नाहीं। आ तोहरे लगे हम रहीला झक मार के, और का बोलल, तोहार जितना हमें परेशान करेलू हम सहीले, हाँ? बाकी हम जाइत नाहीं, कहाँ जाई आखिर, हाँ? यहूँ चल जाई, वहूँ चल जाई, वहूँ से चली आइली विदा होई के, अब यहूँ चली जाई तो कहाँ जाई आखिर, हाँ? यहूँ न ठिकाना न वही ठिकाना, उहे हाल बा। धोबी कुत्ता न घर का न घाट का। अब बिटिये जौन बा, एक दिन मायके से निकल जानी, त न मायके लायक रह जाती, आ ससुरे से निकल जानी, न ससुरे लायक रह जाती। तो हम जाए कहाँ बताओ? धोबी कुत्ता न घर का न घाट का हमार जिंदगी भइली है। और ऊपर से हमसे पैसा खातिर झगड़ा करत हो, पैसा कहाँ धइले बतावा, कहाँ से देंगे हम? नौकरियो चाकरी तो नाहीं हम करती, यही खेत घर ही में जौन बा खाना पीना बनाए ला, करी ला, यही घर में तो जन के खिया पियावत बना हमार जिंदगी ओराई जात बा। हाँ, तो न तू हमसे पैसा मांगत ही हो, हरदम कह रही कि जौन बा पैसा नाहीं बा, पैसा, आखिर कहाँ से पैसा हम दें? हाँ? उ तो कमा, उनके भेज देलू विदेश से, उ विदेश कमात हम, एक दू दू तीन तीन साल से हम मुँह ना देखली उनके, अब पैसा कहाँ देखब? हाँ? और ओकरे बाद हमके इतना सांसत करत हो, हम सहात भला भाई नहीं तो हरदम कह रही नैहरे चले, भागा हमरे घर से, यहाँ से तू भगावा, नैहरे वाले ओहर से भगावा, हम जाई कहाँ बताओ भाई? ज्यादा जबान चलाए बा त भाग हमरे घर से, हमरे घर से भाग, हमार दिमाग मत खराब कर, हम अपने घरे रहे नाहीं देब तोके, जानली? ये हमार घर, तोर घर नाहीं है, हम सिरजौले बिरजौले हम कैले है, हमार बेटवा है, पैदा कइके इतना बड़ा हम कैले, हमार घर है, तोर घर नाहीं है, ते भाग गए यहाँ से। हाँ, ई बात कहलू तो सही बात है। अरे नैहरे जाए तो नैहरे भौजी घर है, भैया भौजी बाटे, उनका घर दुआर हो। ये बा, ते सासू अम्मा घर हो, हमार तो हबे नहीं करे। हाँ? तो वो हाल बा कि हम केथू मा के नहीं बाटी, नहीं हमार घर बा, नहीं हमार घर बा। मतलब हम केथू मा के नहीं। ये तुहार बेटवा है, तुहार घर है, तुहार जायदाद है, तुहार सिरजौल बिरजौल तुहार है। वहाँ बा, तो वहाँ भौजी घर है, भैया घर है, माई दादा घर हो, हमार कहाँ बा? हम कहाँ जाई बतावा? हमें बता दे कि तू यही जगह जा, हम वही जगह चले जाई। हमार इतना करेजा झलरा हुई गई। तुहार घर जहन्नुम बा, तू जहन्नुम चल जा। जनलू? तू जहन्नुम चली जा। तारे एक ने ही ठिकान बा ना, नैहर तो तार ठिकाना, पीहू ठिकाना बा। तू जहन्नुम चली जा। मर ले हैं करेजा, खेतर कइ देन हमारी। हम बताई इनके कहाँ इनके घर बा। आखिर हम तू आपन सिरजौलका बिरधौलका इतना दिन से मरी मरी घर आपन बिरधौली से तू के मलकई दे दे, तुहार घर, तू मलकई चले, तुहार घर रही, हमार घर नहीं रही, हाँ? तू जौन कहबी तौन हम करब, कि हम जौन कहब तौन तू करबी? आइल हन बड़का बलस्टर बन के, पढ़ी लिखी बाटी। खाना देबी कि जाई हम? बैठी खाना खाई, पानी लेके आवत है भर के ना। पहले खाना दे देबू, तब पानी आने जाबू, जौन खाना में अटक जाए मुंह में। तो टाइम थोड़ा लेके लगी, अब 1 सेकंड में लेके उठते हैं भर के। ले, देखिए, आ गए, ले लेके पी पानी। खानवा तो देखे में नहीं ठीक लगत बा। अब खइले में पता नहीं कैसन लगी, स्वाद लगी कि नहीं लगी। बनवले तो बड़ा रचिस बाटे कुल चीज। अब खाई तब ना पता चला कैसे बनल बा, कैसे नहीं। और रोटियां ना देबी का? रोटी अपन धइले ही रहबी। कहाँ देबा ना, लिए अंदर रोटी। काहे मोटकी जीजी, अकेला अकेला खइबू का? बड़ा नीक नोहर बनल बा तुहरे ते। ई ते एगो दाना मुंह में दिपत कैले हन घोटे के। आए गइले। आवा, काहे अकेला अकेला खाबा? आवा, तू खा। ले आ रे ना, परोस के दे दे। यो खाई दे। ललको। हम तो हंसी करत रहे जीजी। आ देत है लाई तो खाई ले, परोसवाई देत पतोहिया से। पतोहिया बनल तो बड़ा बढ़िया लगाला हमरे। आई बैठी तब। लावा हो पतोहवा, लावा दे खाई ले तू तो। खानवा तो देखे में बड़ा बढ़िया बा, मगर खइले में पता नहीं कैसन बा। अब खाए के पता चली कि कैसे बनल बा, कैसे नहीं, दुल्हनिया कैसे बनल बा। वैसे तो दुल्हनिया खाते में स्वाद बहुत है जीजी, हम तो खाए हैं, बहुत मजा आ जाला। का ये पतोह बड़ा नीक नीक खाना वाना बनवले हो, अकेले अकेले खइबू का? हाँ? का ये मोटकी जीजी अकेले खात हो, बोलौलू नाई पतोहिया खथवा के? एकदम दिमाग खराब कर दिए इनके। एक कवर खाए के बाद नाई बोला, तब भी फुलाई गई धमाका घरे हमरे। सुंदर सुंदर। आवा, आवा, ए पतोह लावा, इन्हें दे दो, यो खाई ले। दखनाइयो दे दे लावा। हाँ, हाँ, काहे ना, बैठी हो अम्मा। आपो खाई लें तब जाए। हम तो हंसी करत रहली है, लेकिन ते वैसे पतोहिया खतवा बड़ा बढ़िया लगाला, बहुत बढ़िया स्वाद बा पतोहिया खतवा में भी। लावा, लावा, दी कर खाई तबे जाए। लावा, मीना नाई करब, लावा। खनवा तो बड़ा स्वादिष्ट देखे में लगता, अब खइले में पता नहीं, खइले पता चली कैसन बनल बा कैसन नहीं। वैसे पतोह खात है तो बहुत बढ़िया बनाला, बहुत बढ़िया स्वाद रहाला। हाँ, तो खाई ले तब बतुआई। बहुत बढ़िया स्वाद बा, बहुत बढ़िया स्वाद बा। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया स्वाद बा। ई बता, त खइली कि नाहीं खइली? अरे हम कैसे खा लेब? अपने ही कहिले कि जौन बा खाना बनाए लेबी त रह दिन के पहिले नाहीं खाए के चाही, घर भर के खिया ले तब खाए। अपने ही ना कहिला खाए ले, कबो कबो खाए ले, भूख लग जाला त लाख लाख गारी देली, की गारी सुनी? इना त नाहीं खइले, खाए होइला हम। जब सब खाए ली तब खाबे। हाँ, तो कौन बेजा हम कहिला? जे भितराई दिन डालते सबके माई बाप रहते के बाद में खाए के चाही। हैं? कौन बेजा सहूर सिखाइला तू? ठीक है ना सिखाइला? बाद में खाओ अपन अस्थिले। जौन बची तौन कुल खा जाओ। केहू ना करी। बाकी घट जाई तब के कैसे खिएबू, का करबू? हैं? घट जाई खवैयन के, कहाँ से लइबू? अब बाद में खइबू तो जौन बचल रही तौन कुल अपने खा डरबू। केहू रोके टोके जाई? कुल साथ बोट के खाई डारो, कराही ओराही चाटी डारो सारा। केहू ना करी। अरे जब करहिया बची तब खा डारी कि केहू चाट के कि करहिया खाई डारी। और का बोलाला, बनाए ले चारों चीज, और कहियो बता नाई हो, चारों चीज भेंट नाई होत। बतिया बतिया के दाल बनाई तब भाते से भेंट नाई, सब्जी बनाई तब सब्जी और रोटी से भेंट नाई हुई। चारों चीज कहियो खाए बता नाई, बनाई कुल चीज। बहुत आसान तरीका बताए। वही मारे काबा करेलू लास्ट में खाए। काहे दीदी, पतोहिया काहे में ना कह देल जाला कि मैं जौन बा खा, पहिले में खा ले देख चाहे दुई कवर, अपन मर मर बनावे ले बेचारी, तो खा ले देख चाहे के। तू खा लियल करा पतोह, जीजी कहे दे, मोटकी जीजी के। ऐसे मोटकी जीजी कहे दे, तू खा लियल करा पहिले, फिर बाद में जब सब खा ले तब बचे जौन तब खाई लिहो। हाँ, ललकी सही कहत हिय, पहिले तू खा लियल करा पतोहा, तब जाइके जौन बा सबके दिहल करा खाए के। काहे कि जौन बा बात के मिली नाहीं पावत है सब कुछ तुम्हें खाए के। बार बार बनावा खउर नाहीं पावा। हमने ये उस मुसीबत से गुजर चुकल बाटी, ए नाते कहत है बड़ा दुख होला, तू खा लियल करा पहिले। एक काम करा, तोने थरिया उठावा और भागा तोने यहाँ से, जाके अपने घरे खाए के, ओकरे बाद आज थरिया दे जाए। हमरे घरे लइया लगौले काम नाहीं बा ना, हमार घर बिगड़ले काम बा। तोहने जौने थरिया में खाबा, उहे थरिया में छेद कर देबा। जा तोने दुनू मिला जा, अपन थरिया ले ले, घरे खाए लिया तोने, और लाइके पहुँचा दिया थरिया। अबे बैठ मत। हाँ, नहीं हमरे बुरा को होई नहीं, बताई देते। आई दिन हमरे घर में हमरे पतोही उल्टा सीधा चाल चलन सिखाए। जा, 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 दुनू जनी जा पहिले यहाँ से। नाहीं हो पतोह, हमने ऐसी करता ली, जैसे जीजी कहती नहीं से करा। हाँ पतोह, हमन का बात नहीं माने, हमने तो कोनो बाहरे खाई, जीजी नीके लगा के सिखावत बाटिन, इनकर कहल करो, हमन पजन के कहल ना करो। हम तो हमन पजन ऐसे हंसी मजाक कर ले। देखला भैया बाबू लोग, कैसन सब चपलूसी करे आए हैं, ये सब चपलूसी करके खा ले। तो हम जन के ई वीडियो अच्छा लगल होई तो हम जन लाइक सब्सक्राइब जरूर कर ली है। ऐसे मजेदार वीडियो और देखे के मिली तब। ओहरिन का रे, ओट मांगेली का? ओहरिन का बतुआ, ये दिन मुकर।